ए रमदिनवा, रमदिनवा, एक तो पता नहीं कहाँ ई मर जात है रमदिनवा, ना काम बूत का सुनबे नहीं करत एको तरह से, काजरी कहाँ मरत है। का बा चिल्लाता लुल्लड़? कब महीने घोड़ा होता? का बा? अरे चला जाता तनी खेतवा में, कहे जौन है ओकर मटरिया बोआवे का, ओकर देख के मनई कइ लेते हैं। अबे खाए वाए है कि नहीं, चला जाए सुबेर हो जा, पूरा चला जा सुबेर। यही बरे हमका रखे है का? ले जाए के देखा यार, ओकर मनई कह के ओकर करवा लिया जल्दी। जात है लुल्लड़। का सो भैया दशरथ लाल? हाँ भैया। कहूँ यार नरेगा उरेगा चलत उलत नहीं यार, पैसा ये बमा है नहीं, कुछ हमरे समझ में आवत नहीं। तो कतो हेरा ओरा काम वाम, हाँ। चला जाए का? का सो दशरथ लाल? हाँ भैया। कहा तही? हाँ। यार कहूँ काम धाम तोरे हिसाब से कहूँ आहे कि नहीं आहे यार, पैसा वैसा नहीं आहे जेबा में, आवत है दशहरा के मेला, और गदेलवन कहिए कि पापा अबहिन दया, पैसा तो पैसा है ना। अरे दया भैया। कब से मिलियात रहा, पैसे नहीं ना। अच्छा। का तो काम वाम हो तो बताओ, चली लगाई हुई। और जनते हैं भैया, मेला वाला में गदेल बहुत लौरिया थे। नरेगवा नहीं कब आवा? भैया नरेगा यार, 5 दिन है, सुना के 5 दिन बाद ये हलाई पूर्वा बसंत राय में लागी। हाँ। हाँ, जौन ई बंजर जमीनिया नहीं है? हाँ, तो हम क्या हुआ? हाँ। हाँ। यही ठेल लागी नरेगा। हाँ, तो चलो फिर पता करो, चली वहाँ भांजा जाता हो जी। हाँ, भांजा भैया, भांजा। हाँ, पता करा क्या तो हो। चला, ठीक है। चला भाई, संझा निकला जाए। अशोक, दीनदयाल। हाँ भैया। का हाल है? ठीक है। कहाँ बहे? हाँ। काम वाम करब्या? कहाँ भैया? अरे, हमरे गजराज सिंह मालिक हियाँ, मतलब, काम लगावा गया, मटर उटर बोवे क्या है? अरे यार, बहन तो हम दशरथ लाल, हमहू कामे बिना हैरान है कि दशहरा मेला आवे वाला है, भैया, वही कहा थे, चला कइ लेता कमवा, पैसवा मिल जाए मेलवा खातिन का। लेकिन भैया, चला तो। हाँ। 1000 रुपया लागी। हाँ, चला पहले करा, 1000 मिली। अब हम ही न अकेल ना जा। फिर? दशरथ लालो जइहैं, हम अकेल उचार के धइले का? अब दोस्तों, हम तो बताओ तो हम धइली थी। ना, ये उचार के धइ नहीं पाई। तोरे मालिक बड़वार उड़वार हैं कि नहीं? अरे, उनका गजराज सिंह नाम है, बड़वार नहीं है। हाँ, तो मालिक के का, हम दुई जने रहबे, मालिक के कह दे, मालिक के बड़वार है, यही पर उनका नाम गजराज सिंह रखा हाँ, है। तो हम तो दुइनो जने गरीब मनई चली चला, तो दी। चला, ठीक है, फिर चला। चली दुइनो जने। हाँ। कल आओ फिर। ठीक है, ठीक। कल से फरुआ तसला लेके आओ। अपने मालिक से बात कर ले, पैसा वैसा का। बात कर ले भाई। हाँ। 1000 एक दिन के लागी, 1000 हमार हम और 1000 दशरथ ललवा के। पहले कमवा करबे तब तो पैसवा मिली। चला ठीक। पहले काम लगा ले भाई, बाद में ना तो का करब हम? अरे गजराज सिंह अपने किया के जाना माना लखी चंद हैं। हाँ, तू जाना कि नाही उनका? आओ, 5 साल उनके किया हम काम करे, घर दुआर तो फिर का वाला? चल भैया, चल, चल, आज मिला है, चल, चल। चला, ठीक है। चला यार, कमवा मिल गा। अब गदेलवन मेलवो खातिन दुई पैसा मिल जाई। और एक आहे दिहाड़ी 600 रुपया बताए, एक 1000। हाँ। 2000 होई। हाँ। और दशहरा मेला आवे वाला है। हाँ। का सो रामदीन, हाँ भैया। कितनी दूर लई जाबे? अरे, का भैया? रामदीन। हाँ भैया। कहाँ लई जाता रामदीन भैया इनका सबका? इनका लई जाते हैं अपने मालिक गजराज सिंह के यहाँ। हुआँ मटर वटर बोल जाए, एक सब ओल ओल के बोल रही है, बढ़िया जगह नहीं यहाँ आवे जाए ट्रैक्टर वैक्टर। ये बड़े गजराज सिंह यहाँ वो एक्को चूर छोड़ते ना ही हमरे। अरे यार भैया, हमका नहीं बताया, नहीं मुना करे। अरे अब एक लेबर काम रहा, जबरदस्ती लेके आए, दू जने संगत धरे खातिर भैया, का करी? दीनदयाल हमका नहीं लिया पाया। भैया हो, अब हम ही न अकेल रहे, गजरातवा सिंह कहा है, बस एक आदमी करा, तो हम कहे हमसे अकेल उचरी उचरी ना कुछ, हम भैया दशरथ लाल का लई ली ना, मेहमान भाई। जनता है, 5-6 दिन काम है, हम दो जने कइ लेबे। यार, जानता हम दशहरा के मेला चालू होइ गया है। ए, दीनदयाल बा, चल काम कर भाई, समय नहीं है। गजराज तू आज बीच में गंगा लगा दे। जा, जा भाई, अब कतो कमवा मिली तो का पहले बताओ। पहले बताओ। हाँ, तो बता दियो। नहीं तो कतो मिली तो अबकी पहले तो बताओ। हालांकि पूरा बसंत राम हुआ नरेगा लागे वाला है, बताओ भैया। जा भैया, अरे, यहू के 1 रुपया दे दे, प्रणाम भैया। 1 रुपया दे दे। प्रणाम, प्रणाम। भैया। 1 रुपया दे दे, हाँ। नमस्ते। चला। कहाँ है भैया, खेतवा कौन है? यही आटे भैया, यही है। का करे का है एमा? एका जौन होए बढ़िया से, एका समथर करे के है, जौन बढ़िया से गोड़ ओड़ के मटर उटर बोइ दे बढ़िया। अच्छा। चला। बांध दे का बढ़िया क्लियर कर दे एकदम, हाँ? कौन सोन सब गोड़ है कहा भैया, दीनदयाल? हाँ, एक एकदम सब बढ़िया करे, गड़बड़ करबे तो मलिकवा जानता है, नंगा का मारी है। ए, शुरू करी। एका सबका बराबर उनका गजराज सिंह नाम है, जनबे करता, गजराज सिंह के नाम जैसे है, वैसे काम है। आराम आराम करा यार, एमा लगावे का है 4-5 दिन। हाँ यार। दूनो मिला बराबर का ढंग से। ठीक है, राम जी। दूर गड़बड़ ना रहा, नहीं जान ला, गजराज सिंह जानता है, जैसे नाम है वैसे काम चाहिए उनका। आराम आराम कर यार। अरे यार। कहाँ तही? हाँ। दसरा लाल भैया, उनका गजराज का कही द्या, पानी वानी कुछ मंगाइए कि नहीं? अरे पहले तो ये गोड़ा मंगवावा कहीं। हाँ भैया, चलता है फोन गोड़ा। हाँ। आराम आराम करा, एमे अब दिहाड़ी मिली है, 4-5 दिन कैला, ओकर बाद नरेगा में चले का है। ठीक है भैया। यही में टाइम पास हो जाए। कहा तही दशरथ लाल, आवा तनिस तू देखा। लावा। बहुत यार एका गजराज सिंह एमन पानी उनी भरे नहीं रे, बहुत टाइट खुदात है भैया। उनका कह रहा था पानी उनी पिए के लिए आवा। भैया रामदीन। हाँ। भैया पानी उनी पिए के मंगउबे ना का कुछ? पानी मंगाओ तो पहले गोड़बे के, अबे टाइम नहीं बा, अबे 10 बजे पानी पिए के आवत है। चला ठीक है। दशरथ लाल। हाँ। रामदीन कहा था 10 बजे पानी पिए के लाओ। 5 बजे मरत है का, 10 बजे लइहे का? रामदीन। तोरे चुका है बहिने लग गए। अरे भैया 5 बजे के आवा। अरे राम हो, थक गए यार। अरे राम हो। का बा हो? अरे यार राम, दशरथ लाल, रामदिनवा साथ फंसाए के चला गा। कहा पानी वानी पिए के लाऊ बे, पानी वानी पिए के नहीं लावत है। अब हमरे चक्कर हंसावत है। इतना माटी करेर गया है भैया, अब हमसे गोड़ात ओड़ात नहीं है। चला। सुना, गाय पानी पिए के लावत और सूता रहा है ढेंगे। हाँ भैया। जब उनका देखे तो फिर जुट गया, नहीं तो बैठा रहा। हाँ दशरथ लाल, चल तही भैया करे फरुआ। ऐसे बैठा रहा, जब पानी आवे तो बताया। ठीक है, तू देखा हम तौधी आराम आराम गोड़ा तही दशरथ लाल। गोड़ा पे। ठीक है। दशरथ लाल। हाँ भाई। फरुआ मारे यार, इमा खट्ट अधिकार निका होता है। चुप्पे चुप्पे खोदा मुला, केउ जान ना पावे। हाँ, दशरथ लाल, वो देखा। अरे सुना। हाँ। मलिकवा का मजबूत है, का पता है, एमा कुछ गाड़े ओड़े ना होए। हमको लागत है दशरथ लाल, एका चला खोदा जाए, देखी का भाई खट खट जमीन के अंदर वो का करता है। खोदा। आराम से, आराम से। हमका लागत है दशरथ लाल कि आपन तोहार लॉटरी लग गए। खोदा, खोदबे पहले, आराम आराम से। हाँ, आराम आराम खोदा। ओ दीनदयाल। अब ले, पनिया पिएगा, पनिया पिएगा। एकदम। ला भैया। अरे वो पानी पी, बड़ी रसगुल्ला आप बचा रहन, ले आ रहे हैं। मालिक हमरे मंगाए रहे, वहीं बचा रहन, हम कहे लेत जाई। ठीक है भैया, हम पानी पी लेते हैं। जाए अब, जाए अब गजराज सिंह बनावत हूँ तो का? मालिक, हम एका पूरा करा, हम आवत हैं। हाँ, एका पूरा करते, ला हो। जा। जा अब तू। आवा, इनका पानी पी जा, आई उ खुदे कहत आवा। चला जल्दी, अपन देखा। आवा जल्दी। देखा ही का बात है। चल, चल, चल। ये हड़िया। खजाना या भैया। खजाना मिला? हाँ। खोदा भैया, ये का जल्दी जल्दी यार। दशहरा लाल, तू का करता? या फूट। चला यार, इनका जल्दी जल्दी खोदा। खोदा नहीं भाई, आई जाई मलिकवा, जल्दी लेके चली। जल्दी लेके चली। कुछ रहो भैया, मत चांदी सिक्का। हाँ। तो दीनदयाल। ये मुन्ना। ई का करता है? हाँ भैया। हराम दिन। का करत रहा हो गड्ढवा में यार? अरे यार। हथवा में तनी लाग गल, हम बांधत रहे। सही बताया, हाँ, बताया, सही। हमका लागत नहीं भैया, हम या देखा, या देखा। नहीं, झूठ ना बोले। या। राम दिन कुछ नहीं करता यार। झूठ ना बोले। या लाग गया है भाई। या दशरथ ललवा लाग गया है। वही कहा, चल, ठीक है, करा मेरे सामने। खोदा। खोदा हो। ए राम दिन, हाँ। अब कल करवावा। कल अब नहीं। हमरे यार पेट पिरात है, अब जाए देता घरे। अरे हरदम पेटे पिरात रहे तोहार रोज। तबहिन कहे हमरे चौकास लागी, अब कहत हमार पेट पिरात है। ए राम दिन। राम दिन। हाँ। अब जात ही भैया घरे। हाँ। हमार पेट बहुत जोर पिरात है। ठीक है। हमरे लागत है टट्टी लाई है राम दिन। हाँ, जा तोरे पट्टी लगवाई के। टट्टी। अरे वही पट्टी। हाँ, राम दिन हमरी। अरे राम हो। जा, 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 जल्दी जाके जाओ। दशरथ लाल आवत है। हाँ, जल्दी करके आओ, हम आवत हैं मार। रतिया मा आवा जाई, खोद लेवा जाई, रतिया मा, रतिया मा। देखा ना अपने मलिकवा का होय बोलावे तो। मलिकवा के आवे पहले, पहले नावा चली, तेल चला जाना। का रतिया मा आवा जाई का? नहीं का पाई गया है, अब चली देखी मालिक से। तो पता नहीं का करता है रामदिनवा, गवा को का भेजे के जाके वहाँ मनई कह के चला आए घरे, तो एक काम रहा नहीं, तो पता नहीं कहाँ मर गया, का करता है, उठते नहीं आए रामदिनवा। मालिक। हाँ। पता नहीं का ले बाबा पाई गया है, कहाँ मेरे झाड़े लागे जाते बिहान हो गए। कहाँ? वही जिया कोनवा के अपने। चला देखी तो कहवा है, चला कहाँ लेबरवन कहाँ है? लेबरवा भाई हम झाड़े जाएंगे, कहाँ कहाँ भाई, आऊ बाद में करबे। चला उनका देखा, बुला के ले आवा। चला, चला जल्दी उनका तई दौड़ता चल के देखा, नहीं तो कोनो उ हो तो। जल्दी जल्दी आओ मालिक, नहीं। अरे राम दीन, आराम से। अरे मालिक, का करिए? अब बुला ले, देखी तो तू ही कहा जल्दी जल्दी। अरे तो चला जल्दी, अच्छा, हम चला। जाते ही जल्दी जल्दी देखत ही कि यार जल्दी जल्दी आए रहा मालिक। कहा तई दशरथ लाल, आवा चली जा। हम पेटे के बहाना करे ही, रतिया में आवा जाई, तो खोले के चांदी के सिक्का, चांदी के किस्मत चमक जाई भैया। हाँ। चला। या मलिका हरे आवत हैं। का सो? हाँ भैया। अबहिने कहाँ जाता, कई बजत है? अरे, के पेट पिरात है, भैया, गदेले पेट के। पिरात है। पेट पिरात हो चाहे जौन, पहले ओका कह के तो जा, हमका मटर बोआवे का है। अरे, चला ओका करा। जीव जा, तोरे चिरई खिलौना लागा है। अरे, पेट पिराता, जितना पिराता हमका पता है, चला ओका करवावा, चला। अरे, चला पहले ओका चला करा। भैया। चला यार, क्यों के जीव जा, इनके खिलौना लागा। चला, पेट पिराता तो जाए, जितना पेट पिराता जल्दी तो। जल्दी, तो भाई कहा हमारे घास लाग गया है, बता। हाँ भाई। बगलिए, बगलिए करते हो, कहो, हमहू छोड़े यही, यही पर। हाँ। हाँ। रामदीन। हाँ मालिक। अब एका अब अपने सामने सब करवाए के तब आया। ठीक है मालिक, ठीक है। अब ना छोड़ा इनका, जब तक पूरा हो ना जाए तब तक छोड़ा ना। ठीक है, ठीक है, ठीक है, हम चलता ही। ठीक है मालिक। एका सब करा है पूरा, हाँ? ठीक है राम। तो छोड़े ना, तो बहन तू गया। दशरथ लाल। हाँ भैया। अब एका कोनो गोड़ डावा गा। अब ये अकेला है, अब कितना बहाना करा जाए। और रामदिनवा खड़ा है यार। और हम सोचत है कहीं न दे सार की गड्ढा एका खोदा या बराबर नहीं तो करा। यार, हमहू अब कइले वजह ओका छोड़ देवा जी, ओकर रतिया मौ जे चुप्पे निकार के भाग चला जाए। हाँ, चला ठीक है, बगलिया बगलिया करा। ए! हाँ भैया। एका जल्दी जल्दी करा, एका खोदा जौनी गड्ढवा है, एका खोदा खोदा का भाई? ऊंचा खाली होइ जाई। बताओ का बा ऊंचा खाली गई, ओका सही करा बताई। कैसे यार दशरथ लाल, हमका लागत है यहू सार हिंसा लगवाई का? का बा हो करता हो ये? कुछ नहीं भैया। का भाई करता है? नहीं। का भाई करता है? अरे कुछ नहीं। का भाई? अरे एक तो बहिने तोका देखे तोहरे लागत क्या है? अरे रामदीन। टट्टी। हमरे पेट पिरात रहा। खोद पहले। अरे खोद, हमका खोद जल्दी। जो कि नहीं खोदे में जल्दी का है ना। का है बताओ? खोदब तो। हाँ। मुला एमा कुछ है, अपने मालिक के बतउबे ना, तोहरो हिस्सा लगाई दी। हाँ, पहले खोद, पहले खोद, का है? पहले हम देखी। हाँ? हाँ। चला दशरथ लाल, आवा चली। एका पेट में देख ले यार। अरे, 40 सिक्का। रामदिनवा। ए, रामदिनवा। हाँ। ला पहले हमू। ले चली का भाई? कहाँ? रुका, ले ना चल गया। नहीं भाई, ना हम ले ना जा। मालिक खेते हमरा निकरा है ना? ना, सुना, मालिक के निकरा है खेतवा में। हाँ। मुला बहिन के यार मालिक के हमार बताई। किया। हिस्सवा तो लागी आधा आधा सब ना। कुछो न लागी यार, मेहनत हम करत है, तोरे खेते निकरत का भा? जाते हैं मालिक तोहरे अपने काम नहीं निकरा है, मालिक से कैसे बताई बता दे हम मालिक अपने। हाँ? मालिक से कैसे बता हम दे ओका लाई लखी तो। पहले लाओ देखी हम का बाटे ना। पहले अच्छा रुका। दाई दा, दाई दा। तिहावा लगाउबे कि नाही? हाँ, हाँ, लगी पहले। वाह, हो, चला बैठा तो। हाँ। हम लइके जाए ना देब भाई। लावा। हाँ, बैठा। तिहावा लगावा एमा। एक दाई दा देख ले, एक हाथ देखेगा। ये रखे रहानी कुछ। अरे तोरे मालिक रखे यहाँ है। तोरे मालिक रखे यहाँ एका। सब चांदी नहीं आटे। सब चांदी नहीं आ। पूरा चांदी के सिक्का यार। एक काम करा, एक हमका रख दिया, बाद में दी पैसा। हाँ? नाही, बाद में नाही भाई, अब अहिने जौन होई फिर। एक काम करा, हाँ। पाँच पाँच सिक्का दूनो ले ले। नाही, ई काम ना होई पाँच पाँच सिक्का। मेहनत हम करीबे, पूरा मजा तू मरबे। हम जाते मालिक से। हाँ, जा तू बताया मालिक से, ना फिर तू ही पाउबे, ना हम ही पाऊ। हाँ, चला। हाँ, जा बताया, जा। मालिक से बताओ। हाँ, जा तू बताया, जा। ठीक है, मुंह ला। हाँ। ए, सुना, सुना, सुन बे। ये जात हम मालिक के बताओ, हम तू वहीं के लेके भाग चलब। ये जा भाग जाबे भाई। जाते हैं मालिक के लगे अपने। हाँ, तू जा बताया, जा मालिक के अपने। कहा तही दशरथ लाल, हाँ। सिक्कवा धइला, हाँ, धइ के मार ला माटी। हाँ, एका मुंह देवा जाए, बाद में उठा ले चलब सिक्कवा हम तो। हाँ। धरा सब। भर ले आई सब। देखे के बताए, जहाँ मुंह देखत रहे न, चांदी के सिक्का सब निगाह परी। जाने? कौनो देखात कौनो देखत रहा, कौनो देखात तो नहीं ना। कौनो देखात उखात नहीं रहा, एका ऐसे पकड़ा यार। दशरथ लाल, मन ज्यादा टाइम ना करा। का चली मुंह दिया ही का जा मुंह दिया बा, एका हम ऐसे सब, एका भर लेत ही ईंटा पाथर, इनका भरा हम जाते हैं मुंह दे यहाँ। इनका हम दई दे बस। ले। चला। दशरथ लाल। हाँ भैया। मुंह दे। हाँ, मुंह दिया आवा, है। चला अब यहीं की चुप्पे चुप्पे। एका ही मैं से मुंह ऐसे धई दे एका। नहीं यार, कल ले चलब की। चला। चला। चला, एका मुंह दे जाना। चला, वो आवत हैं मालिक दुइनो जने आवत हैं, एका ऐसे कुछ उरिया दिखाई दे। आवत हैं, आवे दे इनके हम मुड़वा पट। मालिक! का भा? मालिक, ये तो बहुत पैसा निकला है, बहुत चांदी। कहाँ? वही अपने कोनवा जहाँ गड़ौना रहा ने। हाँ? बहुत सिक्का निकला चांदी का है। वही के लेबरवा लग भगा जात रहा। अरे चला जल्दी देखे। चला, चला। चल, चल बस्ता। दशरथ लाल। हाँ भैया। आवा चली। अब पैसा वैसा कोनो टेंशन नहीं है ना। हाँ, हाँ। हाँ? तो मुंह देवा गा है अब ना। तो गजराज सिंह का ऐसे नहीं बता दे, गजराज सिंह भैया, तोरे खेतवा में ही निकरा हाड़ी बा, हाँ। ऐसे लेके चला आवत ही। हाँ, चला। का सो, या लेबरवा तो चला आता है, ले तो हाँ, का भाई, भैया, मैं का पाया हो? भैया हो, गजराज सिंह ही, हम अबे का खोल ओल के देखे ओखे नहीं। और तोहरे ई खेतवा में वा, ओई कोनवा में निकरा है। मालिक, एमा सिक्का यहाँ सब चांदी के हम बतावत एका लेके ऐसे चलावत ही। खोला एका तो। का सो रामदीन? मालिक, सिक्का सब पाए रहे, चुरा के रखे हैं दोनों। एमा तो माटी न माटी है, तू तो कहा चांदी के सिक्का है। सब हम देखे रहे, तब दौड़त गए बुलावे मालिक। देख ले, हमका सबका झूठा मालिक, सिक्का दोनों रखे हैं, झूठ बोलत हैं। हम सब ऐसे चुरा के रखे हैं सिक्का। तोहरे सामने ऐसे सब छिपा के रखे, हम ऊंधे आए हुए हैं। अबे मन देखा मालिक, चुनरी देख ले, हाँ, चुनरी रही थी, बड़े सब पैक करके रखा रहा है, सब। अब इन दिखावटी फोर तो सब निकाल ले हैं। जब तू देखत्या नहीं तो काहे पर तोहका लेबर यही तरह मिली है? हम तोहका बुलावे चला गए ना, तब ये दोनों चुरा के रख दे हैं। चुरा के रखे, हमसे दोनों पूछा सिक्का। का हो, सही है? अरे गजराज सिंह, हम इतना बेईमान नहीं है। देखा, ईमानदारी से हम तोरे लगे लेके आवत रहे, ईमानदारी से हम तोरे लगे गजराज सिंह लेके आवत रहे। मालिक, सिक्का रखे हैं। अरे, ई रामदिनवा बहुत झूठ बोला था। तू बहुत सच्चा हो गया, पैसा चुरा के तू दूने रखे यार, हमने ये कुछ। चला, ठीक है, चला। और गजराज सिंह, हाँ। सिक्कवा तोका बताए नहीं? हमका चांदी के सिक्का बताए हैं। यहाँ से यही चांदी है, ला, ला, ले जा रामदीन। खा ना। ले जा, एक बहाना मार देता, बहने झाड़े लागत है, टट्टी लागत यार। ई तोहार ही है, ले जा, ले जा, ले जा ना। ले जा। ले यार, उठा के ले जा, ले, ले जा, ले जा। मालिक हमरे खेते में पैसा। गजरातो सिंह का दे जा। तू का बुलावे, आओ ना। हाँ, अब हम तो उठा ले चली, वो सब जने गए। हाँ, बा।